मिथिला मेहरिया ए हमार पिया, मिथिला मेहरिया ए हमार पिया, मिथिला मेहरिया ए हमार पिया, मिथिला मेहरिया ए हमार पिया। अरे केतुअन के चारे खंभे गड़े हैं, केतुअन के चारे खंभे गड़े हैं, केतुअन झालर लागी हमार पिया, केतुअन मोती झालर लागी हमार पिया। ए बूढ़ी, बड़ा बढ़िया गावत हउ, बहुत सुंदर गौनई सिखावत हउ तू। सोनन के चार खंभे गड़े हैं, सोनन के चार खंभे गड़े हैं। मोतियन झालर लागी हमार पिया, मोतियन झालर लागी हमार पिया, मिथिला मेहरिया ए हमार पिया, मिथिला मेहरिया ए हमार पिया। अरे के बनी दुल्हा अउ के बनी दुलहिनी, के बनी दुल्हा अउ के बनी दुलहिनी, के बने सहीबाला हमार पिया, के बने सहीबाला हमार पिया। मोतियन झालर लागी हमार पिया, मोतियन झालर लागी हमार पिया। मिथिला मेहरिया ए हमार पिया, मिथिला मेहरिया ए हमार पिया। अरे राम बने दुल्हा अउ सिया बनी दुलहिनी, राम बने दुल्हा अउ सिया बनी दुलहिनी, लक्ष्मण बने सहीबाला हमार पिया, लक्ष्मण बने सहीबाला हमार पिया। मिथिला मेहरिया ए हमार पिया, मिथिला मेहरिया ए हमार पिया। अई का भवा रे जुगरी, तै मुँहा बाए हइस? अरे बूढ़ी, पहिले अपने पछवा देखा। ओ देखा बड़की भौजी तुम्हारा, कानी कस के मुँह झुरवाए खड़ी हैं। का भवा रे, ई केस बिया गुआ लेहे कहाँ जात हइस? अबहीं तो सुबेरवा सब भले भले रहा, ई अचानक कैसे तैयारी होई गए? अरे अम्मा, का बताई, सुबेरवा सुबेरवा फोन आ रहा। हमरे बप्पा के बड़ी तबीयत खराब बा, हमार बाबू बहुत बीमार हैं, सीरियस भवा हैं। ऊ कैसे? अबहीं तो सब ठीक रहा हा, कसके बीमार होइ गए, बतउबो ना भई सुबेरवा सक्को दाएं। का बताई अम्मा, कौनो खुशी के बात या खुशी के बात होत तो बता दीत। खबो अबो बनाई दे है, तार खबो बहिनियो लायक हमरे दे हैं, खटियो पर का रखे हैं अम्मा, अपन खाए वाए लिहो, अपन घर दुआर देखे, 2-4 रोज में आओ। भाई तो हमरे बड़ी पितकुआ पिलाग हैं, चार रोज से आए बहिनियो छौनी छाए हैं, ई हुए न हुए दोनों बहिनिन के साथे गांठी हुए, अब बहिन लइके जाती बाटी, यही साइत भैया हमरे टहल माती बा, बहु टहल माती बाटे। सरसों के कटाई, गोहूँ के कटाई है शायद 2-4 बीघा तो दाएं लेहन, अबहीं मरे 3 बीघा गोहूँ वहीं मरे परा बाय काटे बिना। अब बतावा चली जाती हैं, मनई नाय मिलत है, मनई बहु महगुअर भा है, बहु महगुअर। बतावा हमार केसके जौन है गोहूँ खेती से परे, काउ बताई हम, यही में सबके अम्मो बाबू खैया माई धैले थे, सब जाए लागा तो छिन्न हुआ थे। अरे भौजी, अबहीं तो हेजवा सब जनी नवमिया नहाए गए रहू तो कहत रहू तोहार अम्मा बाबू आवा रहे सथवा जोड़ी बांध के नवमी वमी नहाए के गए हैं सरजू नदीवा मा, अब भला कैसे अचानक का होई गवा? अरे का बताई जुगरा बहिनी, हमरे बाबू के हार्ट के बीमारी रही बहिनी, हार्ट के बहिनी। दुई दाँव बहिनी अटैक परा बाय बहिनी, तिसरकी दाँव अगर अटैक परी गा बहिनी तो हमारे बाबू टिया होई जइहें टिया। हाँ जुगरा बहिनी, फिर हमरे दोनों बहिन अपने बप्पा के मुँह देखे के ना पउबे। यही के नाते हम कहे नहीं चला मटका जिज्जी, अपने से बाबू के देखि आवा जाए। अच्छा ठीक है, जात तवा हा, लेकिन आज जाती है बिहान भिनसारन 5 बजे वाली ट्रेन से बैठ लिहो, ठीक है? जौने फट से आए खिया फटकी के लगे उतर लिया, 6 बजे गोहूँ काटे के जून तू आई जाबू। अरे भैया, ई का होइगा? ई तौ हम सोचे रहन कि चली जाबे, यही बहाना निकल लेब कल्ले मा। हैं, अपन हफ्ता 10 दिन वहीं रहबे, और तब तक जौन है गोहूँ वहूँ कट जाई, अपन जैसे तैसे बूढ़ा अपन कटइहें या तो कटिहें ना, अपन बिटिया उटिया लउबे करिहें। अबहीं देखा बूढ़ा कैसे बैठी गाना गावत रही। ये ऐसे ये जवन है रोज डेली दुआरे नहा धोए को कंठी पकड़े आपन और झुलावा करी है। दुई ठो केहू बिटिया बहिन आई रही है, उन्हीं के लइके बस वही गौनई बजनई में रहि जात है। और टेम टेम पे इनका बस हमरे सबके जवन है चाभी भरन रही है कि टाइम पे खाना पानी चाही। अब बतावा कहती हैं गोहुआ के काटे। अब्बे बताई तनके बुढ़िया के। जात ही भैया, अगर जाए पाई गए ना, तका जान लिया कि पूरी गर्मी छुट्टी बिताउब अबकी। फुराए कहती रही बड़की दीदी हमरे, यनकई बुढ़िया बड़ी चंडैली बाय, बड़ी चपरही बाय तौ। है नहीं तौ, तनिका भरे बोलत भरे में कहती हैं, 5 बजे चली आयो भी नौखटे पकड़ के। बतावा ले, आई नैहरे जाए मनई तो चारो छरुआ जना रहा चाही अपने माई दादा के साथे सुखे दुखे में। ई बतावा अम्मा, एक तो वैसे 2 साल पे जात ही, और जाई तो बस दूसरे दिन चली आई। आए चारो छरुआ जना रही, उनके दुखो सुख न पूछी, कम से कम उनके सेवा पानी तो कई दी। काव जनिहैं कि हमरो बिटिया रही ही, खाली जवन है बस हमका इतना बड़ी पाल पोस के कह दीन, वही ताई बाप रहीन ही, अब पठे दीन तोहरे घरे, हैं? आए तो वनके पतोहिया का पिंडा परिहैं, तू सेवा पानी करबू तो वनके पतोहिया कौने दिन कामे अइहैं, आपन करिहैं धरिहैं। अब अम्मा जौन तोहार दुई ठी पतोहिया हैं, वे कौने दिन कामे अइहैं, हैं? हमार दुई ठी देवरनिये, आपन बनइहैं खवइहैं तुमका, कवन दिक्कत बा ना, ललकी के लइके चली जाए, वो अपन खेतवा का काट लिहु गहुआ। आ हमरे का, हमरे खेतिया हमरे नामे लिखी बाटे, मोटके कटिहैं जब्बे गहुआ काटी जाए। आज 5 साल होई गवा खेते निकार देहे बाटे, जब से गहूँ हमहिन काटत है दावत ही। आए तो चढ़े चढ़े लम्मा दुलम्मा खातियो ना, जब तक थरिया थरिया लइके चापे बैठा थू, तब तो नाय लगतू। रोटिन चाही बिना 5 हाथ पैया के पेट नाय भरत। आही रे मोरी मैया, का अम्मा तू हमार रोटी गिना थू? वाह रे वाह रे, सब कहा थे कि सास महतारी के समान हुआ थी। अब बतावा, महतारी तो कहियो बिटिया के पेट नाय तौलती नाय नपती, और तू हमार पेट तौलत नापती है। आय सासु होई तो का हमरे खोपड़ी बैठबू? करा और खा, छीना एस पेट लेहे अहा, और खातू नाय। तो कहत ही, दुई रोटी ललकी और दखिनाही केतना खाबे करत ही, मनहन तो एक एक रोटी खात ही, और इत्तू सा भात खात ही बस। अच्छा, त मने जे ज्यादा करे, उ ज्यादा खाए, और जे कम खात बा, उ कम टहली करे। वाह रे अम्मा वाह, तू तो खूब निक के परिवार चलावती है। धन्य है भैया इनकई बुढ़िया। आई जवन बिटिया पतोहू के टाठी लख है, ऐसा बुढ़िया के तो हैया पकड़ लिए चली जाए भगवती के मुँह का। अच्छा अम्मा, हम जात ही, हमार बाबू बाटे बहुत सीरियस, आ तू तो गोड़ हमार निकरते जवन है जुरते से टोक मार दिहू, का जनी पहुँचू पाऊ कि ना पहुँच पाऊ हुआँ ले। अरे भले बाय भैया, ना पहुँचे तब तो ठीक बाय, हमार गहुआ खेतिया तो सपरी जाई, कटी जाई। हैं, अन्न का दाना अपने घरे आई जाए, और जेकर मन कहे ओकरे बाद चाहे ससुरे जाए, चाहे नैहरे जाए, इहे 4 रोज और रुक गए होती बस। आय ना हुआ 4 रोज बाद जाए, एक हफ्ता बाद जाए, तो अपन रह लियो एक आध महीना। आय नाही अम्मा, तब तक तो ते हमार बाबू कहूँ चली बसे, तब काव करबे? आ तब काव करबू, काव करबू? जायु आराम से, तरही वरही पूड़ी उड़ी खायु। हैं, अबहीं जाए काव पउबू? अबहीं उहे दाले भात रोटी मिले। आही रे मोरी मैया, यही मेर के अम्मा तू बाटिउ, नाय जाने रहन अम्मा कि तू जवन यहाँ एकदम से महापत्थरे होई गए हा, तू रोज पत्थरे ढनगावती हा। वाह रे बूढ़ी वाह।